यार भैया, छोड़ दे यार, मारा जा भाई, छोड़ दे। अब नाटक तो ऐसा ना दिन है, तो घूमे तू बाहर चोरी करे। हाँ, और मारा दे। चोरी कर दे। हमारे नाम को खराब करता है। चोरी ना करे करे। तो का करे? वो प्रेम उनका। हेलो, देखे जाए क्या है? हमको लगा कि भैया हो गया रे। ये बेच में हो गया। ए, सुना पहले। कहाँ लेके के जात बाटे आप? पिसावे भौजी गेहूं। ई गेहूं ना, धान या पीट पीट रखे ही हम, ठीक बा? अरे, वो कहत रहे, जाते छता पे फैलावा, झुरवावा भी। छता हेमन बा के ऊपर बा छता? हम कहे ऐसे चढ़ जाब ना, ओके, ओके, कोनो। हाँ, ओके जिनवा लाग बा ना, जौन चढ़ जाबे। धाना हम जानत रहे गेहूं रखते हैं, पिसावे वाला। का दिमाग हो गया बा खराब का? तोहन तो काल कहत रहो पिसावे क्या है? हाँ, तो कल ना लगी रहा चक्की अब रखा है। हम लगी रहा था? हाँ। भुला गए। भुला गए रहे आप। असल में दीपावली त्योहार आ गया, आप जानते नहीं है, मेला देखे गया, क्या भुला गए। हाँ, दीपावली से बात याद आवा। पिछवार जौन बाटा जहाँ भैंस बानी जात रही सा, हाँ। ओकर हुआं गोबर इकट्ठा बा, ओकर जा फेंक दे, हाँ। ठीक है, फेंक दे। हाँ, वो पूरा घर ओकर साफ कइले, हाँ। चला ठीक है। भैया कहाँ गए हैं? तो का बाटे, कहाँ का? अरे हम कहीं आ जाते हैं तो पैसा मेला देने पैसा मांगे। पैसा वैसा बा ना, हरदम तो पैसा न पैसा लागत है। चला तो ठीक। का बाटन, बाटन ना घरे। मेला देखे के देर होती है, काम पे काम बताए रही है कुछ ना कुछ। का बा बरबराता हो? कुछ ना भैया। अब कुछ बरबराते नहीं ने? नाही कहत रहे हाँ। कि हम कमवा कर देते बाहर के। हाँ। ओकर बाद हमका 500 रुपया दे दे, जाए मेला देखे। अच्छा, वो 500। और का? केस पैसा वैसा मांगत बाटे, हाँ? मेला देखे जाए के है। तू बुढ़ाई गया, मेला देखबे? अबे कहाँ बुढ़ाई गए बे, बियाह ना बे बुढ़ाई गए। का अरे बियाह होबो न करे, इहो जान ले। इस तरह ना बोला, बताए देता ही। अरे यार, छोटवा लड़किया मेला जात हन देखे। तो सामानो में जलेबी उलेबी खरीद के लाओ, मन जा भाई, ओका के देला ना लगो ना। हाँ, जानत ही देखा, 500 में काम न हो पाए। तो? तो ओका चाही 50 रुपये बस। 50 रुपये में का करब? पड़ाका खेल तो आए। का करबे पड़ाका? आग खेल अपने पड़ाका दगाउब ना। पड़ाका इस पाम उनो है ना। चलो, फटाफट। 200 दे दे फिर। 1 रुपया ना मिले, फटाफट काम करा बस। ठीक है, मेला मोला नहीं जाए क्या है? भाई हम लेके आओ, जौन लावे कोई। जवन भौजी कहीं हुए करे, हाँ, वो नहीं रोके होंगे तो का पैसा दे। वो रोकी है हमका? तब पैसा के नाम सुनी दौड़ी आई। अब वहीं ज्यादा बोलबे ना तो वहीं फिर वो रोक दी, इन्हें ना देता। काम करा। पैसा पूसा देंगे ना, कामे करवाएंगे दिन में। अमीरू? आवा। चलत नाहीं मेलवा? यार, हमरे भैया हमका पैसो ना देन भौजी। भाई, भाई, हम तो हियाँ देखा था, बाबू हमरे एक खेत के धान ढोआन, 500 रुपये देन, जाते मेला देखा। हम तो यार भैंस के गोबरो काढ़े, हौदो पानी के तहो ना दे। अबे, तू बेकार है बे। हमका देखा था, एक खेत के 1 बीघा धान धान 2 दिन में ढोए, बाबू हमरे 500 खुश हो गए, कहेन जा, मेला देख ले। हमहू को मजा देवे चली तो। ए, देखा था, हम हियाँ अपने दो खेत के धान ढोआए, तब ना देखाए पड़े। अरे यार, दो ठे छुरछुरिया दे खरीद दे हमका, एक ठे अनार खरीद दे, एक ठे चटाई खरीद दे, गोल गोल घूमत। का कहत हो? हम एको ना खरीदब ना, हमरे लगे इतना पैसा है, हियाँ अपना काटते ना, ना तोका खरीदी हम। तो कहाँ मिले पैसवा, कुछ बटौबा यार, गाँव खाती है। ले चला, जौन आटे का बताई, केहू जात रहे मार के छोड़ ले, और का बताई। यार मान ला हमन को मार दे तो। ठीक तो रहे ना। अच्छा रुका, ई जुगाड़ हमारे खास आता तो रुका, ये कह लेते हैं ना, अपना लेते ही है। पैसा निकाल। अरे पैसा यार, निकाल। हमहिन जो ना ज्ञान बताए, हमहिन का मारता। पैसा निकाल पहले। अरे बे, एक जुगाड़ और है, काम ना करे, तू पक्का काम करे। जानता है? यहाँ बताई। तो खेते के धान चुरा के बेच दो, बढ़िया माला माल हो जाए, तोरे लगे हजारों रुपया आ जाए। सही? हाँ। रहबे तू फिर? यार, हमरे लगे पैसा है, वैसे हम तो कहते तू जा कर ले, हम ना जा पाते। ये सब पाया है, 500 रुपया की ओकर 500 पाए ही। 500 पाया, 500 और आधा हमर ले ले, आधा आधा जरा कर लीजिए, लप्प दे जल्दी होइ जाए 1 घंटा में। चला ठीक है, ज्ञानो बताई, कामो करी, चला। अरे तू खड़ा तो रहबे, कहि लेब हम। चला ठीक है फिर। हाँ, चला। No, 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 no. ये भी, ये इतना धान काट दे, आधी बोरिया तक धान निकले भाई, बेच के चला मेला देख लेवा जाए। कितने काटे हो? कभी कुछ लाए ना आता घरे घरे है। चला उचार लेते हैं कौन, जल्दी जल्दी आवा। चला। हिल, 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 हिल। देख के आराम से उतारा। का भैया हंसिया दे, ले ले, ले। ले दराती ले ले भैया, ए। ले दराती ले ले। सही आदमी मिल गया, दराती राती बैठ गया। हाँ, और का, काम जल्दी जल्दी। ई बतावा, हियाँ काटे आया धान तू? तू का यहाँ ए, चोर, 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 चोर। चोर है भाई, बतावा। कौन मारता है? पकड़, पकड़ सर। के है जौन तू है मारता है? हमरे धान आटे, हमरे आए है काटे तू। तोहार कौन धान? हमरे धान आई। पकड़े रख। वाह, उनका धान, प्रेम का धान। प्रेम के नारा हमार धान है। चोरी करे आया तू? ये बताओ, ता घर कहाँ बा? का करबा घर जान के? बताओ, घर कहाँ बा? घर कहाँ बा? बताओ, बताओ। अरे, इनके घर जाने, चल लिया चलते। लिया चल, पकड़ के ले चल। ना है, हमके घर जी लिया चल। ना लिया चल बे, आया धान चुरावे। कहाँ यार, वो अपने तो खेत में वाला, अरे ना जाके। ले चल। छोड़ दे यार। ले चल, ले चल। यार भैया, छोड़ दे यार, मारा जा भाई, छोड़ दे। नहीं, चल, बता। कहा था यार, छोड़ दे यार। मच्छर, ए मच्छर, बाहर निकल। जा ना जा। बाबा हो तू जाता है। इनसे मिल ले। ए तो कहीं पकड़े, पकड़, पकड़। अरे माँ, धान काटत रहे मैं। वाह, धान? हाँ, चोराए के हुआ। तो दिमाग खराब है का बे? हम झाड़ू लगाओ कहे, झाड़ू लगाओ, उनका मैं धान काटे चला गया। अब हमका ना पता, वो हम चोराए के धान काटत रहे। नाही भाई करा, प्रेम रहन कहे, हमार धनवा काट दे, चला तो मेरा जाए पैसा दे दे, तू नहीं करे काटे। ये कहा था हमार धान आओ, भाग रहे प्रेम। बकनी लगे हमारे धान है ना? हाँ, अरे तोरे। तब? इनके क्या तू धान काटे करे? हमका थोड़ी पता रहन इनका या कौन का या? कुछ ना, चोरावे के हम बस ना जाने थे कि ना जानी। हम जानत रहे प्रेम क्या काटत रहे। अब ना तो पता, ऐसा ना दिन है, तो तुम्हें तो चोरी करे, हाँ, और मारा दे। चोरी कर दे। हमारे नाम को खराब करता है। चोरी ना करे करे। तो का कर दे? वो प्रेम हमका उल्टा फंसा देन ना, हम जानत रहे उनके अटे। काहे ना, काहे ना अलग काटे? प्रेम फंसा दे यहाँ। पैसा ना दे, मिलो दे कहीं। कितना पैसा चाहिए तो ले, मोबाइल पकड़, जितना जलेबी हुरे खुद हुर ले, जा। भेजा था का भैया, लाओ तो हमको खरीद ले। तू फालतू ना बोल, तू फालतू ना बोला, बता दे। फालतू ना बोल, इनका कहता बेचे के ना। बेचे नहीं काटे, फोन पे कहते आप जा तो सामान जोन ले, बोला ही जा। कैसे का चलाओगे, इतनी बड़ी हम चलाओ ना, बटन वाले चला पाए। रखतम बेच ले, आऊ का? लेमन लावा, तू मेले रे गला तो आता हूँ ना बा। भौजी रखते हैं कैसे? तो चोरी करे सीख गया? ना, ये हम मेहनत कर लिए, लेकिन अब वो उल्टा फंसा देना हमको। तब फंसा देना, मेरा पूरा यार एकदम नाम हमारा डुबो जाया। नाम ना डुबे, का नाक कटवा दे। तो का कह दिन फालतू ना बोले, बता देता ही। फालतू ना बोलते ही। अच्छा, तू सब जात जाइए, भागत जा। तमाशा देखा कर, भाग। मैं नहीं आन कहला, हथियो काट ले तरतिया से। अरे, बांध रहा यार, कटता ही है, बताओ तो हमहू चलित ना। बोले थे ना। ओ, का यार? हमको पता ही ना रहा। काओ? यह जो तू चोरिया कर। अरे, हम यार राती राती कर कुछ नहीं करा था बस। हाँ, सही कहा था। लाख ज्यादा का होई ना, हड्डी तेल लगा। ए, तनी पैसा लाग जाए तो 100 रुपये दे दे, बचा रहा। हमारे पैसा ना, अब हम पैसा देब ना, पहले बता देते ही। बहुत पैसा, पैसा करत है। टेंशन न ले भाई, कर जाते ही हम लाए थे, हाँ? ठीक है, थोड़ा बहुत उठ लेते हैं। अरे, मिलवा ना जा। हाँ। ज्यादा तोर भौजी के अलमारी से निकाल के ला दे। ठीक है, और रतिया में नौटंकी भाई चले गया तू। नौटंकी में चल भाई करब यार। ठीक है। ठीक है। भैया, आप सबको वीडियो कैसे लाग, आप सब कमेंट करके जरूर बताइए। और आज शुभ दीपावली है, आप सब दिवाली अच्छे से मनाइए। और भैया, अरे पटाखा, पटाखा बहुत हिसाब से फोड़िए। हाँ ना, फूट उट गया, हाथन में जर गया है। हाँ भैया, सबसे बड़ा खतरा हो पटाखा से। तो भैया, अरे इनके वीडियो तो मतलब जनता यहाँ आप सब सपोर्ट करें दबाई के, और वीडियो भी थोड़ा मान लिया ऊंच नीच होत रहत है, बाकी कुछ अगर गलत बोले हों तो ओकरे लिए माफी चाहा जाता है। और हाँ, ई वीडियो मात्र मनोरंजन के लिए बनावा गा है, एका अपने दिल पे ना लें और ना तो ऐसा काम कबो करें। और दिवाली मोमबत्ती खूब जलाइए ढेर के। हाँ, दिवाली के जान ले हार्दिक शुभकामनाएं आप सबके।